ये जौन बा जाके हमें दड़ुआइन के बिचवा में बैठ के बतियाए लागा थे। अच्छा, अच्छा। पेश कर। यस। मुजरिम को लेके आओ। अबे बुला के लाता हूँ। का हो? का देखत हा? भैया, फ्री फायर। फ्री फायर ना देखा, चला वहाँ पहले आपन साइड भाई, रुक जा, एक बंदा और, दो तीन बंदा और बैठो। अरे चला वहाँ जा, साहब बुलावता है, वहाँ इंतजार होता है साहब। अरे हटाओ जी साहब, आज हम जाते फ्री फायर खेलें। अच्छा, ये बताओ, टाफी वाफी रखे है? हाँ, सब कुछ रखा बा, चला था, हमें जबरदस्ती लेके चल। इधर के चल पड़ा करा। ये लीजिए जज साहब, मुजरिम आपका पेश। अच्छा, मुजरिम आ गया। आ गया, पूछ जांच के। क्या कर रहा था? बैठा मोबाइल में, पता नहीं क्या टुक टुक कर रहा है। क्या कर रहे थे? कुछ नहीं, सिर्फ फ्री फायर चल रहा था, दो बंदे थे, फ्री फायर देख रहा था। अच्छा, अच्छा। बोलो, क्या हुआ? ओ जज साहब, एक हमारे गांव के पुल्लू है ना, अच्छा, अच्छा। सारा हमारा जोंधरी खोद ले गए साला। जो वो, मनो जोंधरी खोद ले गए कि उसको तूर ले गए? खोद भी ले गए, आधा तोड़ भी ले गए। अच्छा, अच्छा, मतलब बेच भी रहे हैं क्या? हाँ, एक नंबर का धंधा चला रहे हैं। लगभग कितना बोरी बेचे होंगे? कम से कम 30-20 बोरी बेच लिए होंगे। अच्छा, अच्छा, कोई उनके और साथ था क्या? हाँ, एक लोग थे, उनका नाम गुलजार था। अच्छा, अच्छा, तो मचाना में नहीं लेटते हैं क्या आप? हम तो लेट रहे थे, लेकिन उस दिन नहीं लेटे थे। अच्छा, अच्छा। उस दिन नौता था। अच्छा, आप नौता खाने गए थे, हैं? किसके साथ गए थे? हम अपने चाचा के साथ गए थे। अच्छा, अच्छा, इसके मतलब वहाँ रात में खा के वहीं पे सो गए होंगे? हाँ, फिर आए रात में, रात में फिर गए अपने नाना के पे, गए फिर वहाँ पे सो गए थे। सही बोल रहा है ये? बता तो रहा है, यही बता रहा है। पेशकार। हाँ? जाओ, मुजरिम को लेके आओ, पुल्लू उसका नाम है, ठीक है? ठीक, अभी लेके आता हूँ। ठीक। तो आपका यही शिकायत है? साहब, नमस्ते। खुश रहो, खुश रहो। क्या हुआ पुल्लू? साहब, इन्हन का जोंधरी तूर लाव रहन, 15-20 ठे दड़ुआइन यहाँ, सब इकट्ठे फाट परी यहाँ, तो गए एक बोरिया जोंधरी तूर लाइन, वही ताईं यहाँ पेश, पेश हमें कहता है। देखा साहब, ये देखा, अपने सड़ुआइनी के ताईं जोंधरी ले जात रहे, हमार कितने नुकसान भा बा, ये भरपाई है? सरऊ नहीं के, तू तो अपने मौसी का 15 बीघा जौन अरुइया लगाए, तो वही मा के 2.5-3 बीघा अरुई खतम कर दे, ले जा, ले जा, ले जा। अरे, ओका मंडी में बेचत रहे ने। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, ठीक है, झगड़ा मत करो दोनों लोग। तो ये आपका जो है, अरुई खोद लाए थे, हैं? अरुई, अरुई। लगभग 2-3 बोरी। लगभग 10-15 कुंटल। अच्छा, खोद लाए थे, हैं? खोद लाए थे। अच्छा, अच्छा। साहब। हाँ। हम इनके मा के जोंधरी तूरे जरूर रहन। अच्छा, अच्छा। लेकिन बिया ये जौन बाटे, एक ट्रक बिया। हाँ। लई गवा रहे और इनसे 1 रुपया हम लेहे ना रहे। अच्छा, अच्छा। हाँ। सही कह रहे हैं? नहीं साहब, ये झूठ बोल रहे हैं। एकाध किलो भले ले होंगे। 2 कुंटल। 1 किलो नहीं लेके आए थे आप क्या? अच्छा। एक ट्रक दे रहन, 16 टायरा गाड़ी लेके आवा रे। 70 बीघा जोंधरी ऐसे बोए उठे 2-4 किलो बिया मा। नहीं, नहीं, आप पुल्लू सही कह रहे हो। फिर दो ट्रक फिर मंगाए थे। अच्छा, अच्छा। कौन मंगाया था? आय? कौन मंगाया था? हमारे चाचा मंगाए थे, हम बोए थे। अच्छा। जोंधरी इनके के मा के जरूर ले जाई थी हम, लेकिन फायदा इन्हन के रहा था। अच्छा, अच्छा। ये जौन बा जाके हमें दड़ुआइन के बिचवा में बैठ के बतियाए लागा थे। अच्छा, अच्छा। हाँ। सही कह रहे हैं? नहीं साहब जी, ये झूठ बोलते हैं। अच्छा, झूठ बोल रहे हैं। हाँ। तो हम झूठ बोलते हैं तो का करे, हमें हियाँ बझाए है। तुम्हारा भुट्टा खोद के लेके गए थे। तुम्हारा रुई का करे खोद के ले गया? अरे, उसको हम मंडी में बेचने के लिए लेके गए थे। तो हम चाहे खाए के ले जाए, चाहे बेचे के ले जाए, तू हमारा रुई पहले खोद के ला, तो हम तोरे में जोंधरी तूर के लाए। हमारी जोंधरी वापस कर दो। हमारा रुई पहले वापिस करा। ना करबा, लेकिन हमारी जोंधरी वापस करा। एक बीघ तुम्हें पता बा कै रुपया मिला था? 1000 रुपया। पुल्लू, ये पुल्लू भैया। हाँ साहब। ये गीता है। हाँ। इस पे कसम खा के बोलो। गीता पे हाथ धइ के ना कसम खा, मैं ईंटा दिया ऊपर धइ के कसम खा। नहीं, नहीं, ये गीता है, कटहरे में आए हो। अच्छा, अच्छा। इस पे कसम खा के बोलो कि हम चोरी नहीं किए हैं। हाँ साहब, या कहत हई हम जौन बा चोरी ना करे, इनके जोंधरी तूर के लावा हई बस दुई बोरिया। अच्छा, अच्छा, चोरी भी किए हो, उसके बाद बोल रहे हो इस पे हाथ देके जो है कि हम चोरी नहीं किए हैं। साहब, जब ये हमारे मा रुई खोदे हैं तो हम इनके जोंधरी तूर लाइन, और जोंधरी भी हम ही दे रहे हैं। अच्छा, अच्छा। तो इसके मतलब आप दोनों का मैटर गंभीर हो चुका है। यही का, यही पर रफा दफा कही। रफा दफा नहीं करेंगे। दफा तो ना होगा। इसी के अंदर डाल देंगे अभी कटहरे में, आराम से सड़ते रहना, ठीक है? ठीक। दोनों लोग। उल्लू। हाँ। ये, नीचे होइए आप थोड़ा से। एक काम करो। लाख रुपया धरे हैं। हाँ, लाख ना, 1.5 लाख दे दिए, बताओ। 1-2 लाख रुपया धरे हैं। हाँ, हाँ, 2-4 लाख ला, बताओ। 2-3 लाख रुपया हमें दे देबा, तब तो तोहार रफा दफा कराई देबे हम। अब हमें रफा दफा ना चाहिए, एक दाएं लाख पूछा, फिर 50 पूछा, अब जैसे हम बतावत जाती, वैसे तोरे अंदर लालच फैलत है। देखो, ऐसन चीज ही है, दो नंबर की कमाई है। जैसे देखा साहब, 1 लाख तक दिया भाई। अच्छा, अच्छा। अगर ये समझौता करावत हुआ कराओ, और नहीं दोनों जने समझ लिया भाई खुद है। नहीं, समझ नहीं पाओगे, जब जेल के अंदर डाल देंगे तो समझ कहाँ पाओगे दोनों लोग? अब वही जेल के अंदर कहिया डालोगे? क्यों पेशकार? हाँ, बस का समझे नहीं रहे हो, एक ही रास्ता है बस। ये क्या कर रहे हो पुल्लू? इसको शूट कर रहा हूँ। शूट कर रहे हो तो इसको मार रहे हो? शूट वही जान से मार रहा हूँ। पेशकार। हाँ। इसको दोनों को अंदर में जेल में डाल दो। चल बे, बहुत धन्यवाद। क्या बेटा, चल, चल। अरे, बंद रहो इसे। पेशकार। हाँ? इधर आओ। आज तो कोई कमाई नहीं हुआ। आज कमाई कहाँ से होई, कौनो शिकारे हाथे ना लागे। दो शिकार लगा था, लेकिन कमाई कुछ नहीं हुआ। छोटा वाला क्या कह रहा था? छोटा वाला कुछ नहीं कह रहा था, उसका भुट्टा चोरी हो गया था। हाँ। और बड़े वाला जो था वो, उसका अरुई चुरा ले गया था कोई। हाँ, कोई खोद ले गया। हाँ, हाँ, 15 बोरी। हाँ। तो आज का कोई कमाई नहीं हुआ, थोड़ा सा निहुरिए तो। वो छोटे वाले से ले लेते 10-20 हजार, उसी को बाहर काढ़ देते। एकदम सही कह रहे हो। एक बात बताई हम तुम्हें, आज तो कमाई कौनो ना भा है। वह तो दिमाग काम ना करता है। आज तो ठंडा मौसम हो रहा, आज तो कुछ मंगावा जात। हाँ, लेकिन कैसे मंगावे? छोटू बस कहते हैं जौन भुट्टवा तूर के ले गए, कहते। अच्छा ठीक है, पेशकार, उसको लेके आओ। कुछ मंगाई दिए तो का छोड़ दीन जात। हाँ ठीक है, उसको लेके आओ। ये आ गया, आ नहीं रहा था। आ नहीं रहे थे तुम? अरे, हम अपने दोस्त के पास फ्री फायर खेल रहे थे। अच्छा, अच्छा। 20 हजार। हाँ, सब खेलेगा। अच्छा, बताइए, एक बात बताई तुम्हें, छोटू। हाँ, हाँ। 20 हजार अपने घर से मंगौते हैं। हाँ। और तुम्हें हम छोड़ दीत। नहीं राज, हमें घूस ना चाहिए, ठीक? हट। ये तो साला डट रहा है हो। इसको पड़ा रहने दो इसमें, इसका 1 साल का चालान कर दो। अच्छा, 1 साल में सजा करा देना। 1 साल की सजा कर दो। हाँ। अच्छा, ये बताओ, कटहर है आपके पास, है? है। तो हमारे घर पे कटहर पहुंचा देना। ठीक है सर, शाम तक पहुंचा देंगे। अच्छा, अपना भी कटहर बचाए रखना, क्योंकि चोरी भी बहुत ज्यादा हो रही है। हाँ, देखो, भुट्टा खोद ले जा रहा है और कोई अरुई तूर ले जा रहा है। नहीं, नहीं, इस समय कोई कटहर भी खोद ले जा सकता है, लेकिन हम उसमें मशीन लगाए हैं झटका ही। इसीलिए जमाना भी खराब है ना, बहुत ज्यादा। इसीलिए जमाना खराब है। इस समय चोरी बहुत ज्यादा हो रही है। वही तो दिक्कत है। सही कह रहे हैं, गलत? सही कह रहे हो एकदम। अच्छा, ठीक है, कोई बात नहीं है। चलो, ठीक है, हम अपने घर चलते हैं। हाँ, चलो, शाम तक पहुंचा देंगे, कोई दिक्कत क्योंकि गर्मी का महीना भी है, अपने घर जल्दी भाग जाते हैं, ठीक? टाइम से पहुंचना चाहिए। ठीक है? ठीक है। पेशकार, कुर्सी तो अंदर रख दो।